ईम कुलुलिंग कुलुल कुलुलुल लिंग लिंगा लिंग। का भाई, का खपावता, का भा तू, का से बोलत रहना? कलिया भैया चुन्नी लाल के बारात में बारात गए रहेन हैं। हाँ, हाँ। पहुँचेन बा, बहुत तेज पानी पियास लाग रही। हाँ तो? पहुँचते मान भाई। अरे बोलबे यार, तू तो एकदम अटक जाता है। पहुँचते मान भाई, 20 पूड़ी, एक बाल्टी पनीर, हाँ, हाँ। और आधी बाल्टी दाल, एक तसला चावल भाई लपेटेन। लपेट के पानी पियन भाई। और तब से भाई हमार हगनी मुतनी सब चालू है। यही जान ले एकदम। ससुर जब इतना पेल लेबे तो फिर का होए गड़िया मुड़े वाले। जब खाए पिए के सदर बदर रहबे ना करते तो काहे गड़िया मुड़े वाले पेल लेते हैं? और जब से भाई खाए लेन ना, हाँ, हाँ। तब से एकदम भाई वार्सर वार्सर एकदम ढील होइगा है भाई। और ले चलते कोनो डॉक्टर वाक्टर के देखो तो बहुत तेज दर्द होती है। हाँ, हाँ, काहे ना, चला डॉक्टर के दिखाई, कौनो और रहे ना, चला पेल लेबे ना रिया तू। चला डॉक्टर। चला इनका उठा ले, चला। चला यार, आराम से, ये देखा, लो बचा के, बचा के भैया लेके। का भा यार, का भा इनका? अरे डॉक्टर साहब, कल यहाँ बारात गए रहे, नरिया ये चाँप के खाए ले बाटे, तब से इनके हगनी मुतनी सब आ जाती है, हमारे यहाँ कच्च कर दिया एकदम। अच्छा, अच्छा, कैसे होई है? डॉक्टर साहब, हाँ। कलिया भाई बारात गए रहे हैं। भाई बहुत तेज हमरे पानी पियास लाग रही। तो हम कहेन कुछ खाए पानी पी लिया है। 20 पूड़ी, एक बाल्टी पनीर, हाँ। एक तसला चावल, आधी बाल्टी दाल खाए भाई पानी पियन। और तब से भाई हमारा वार्सल वार्सल सब ढील होइगा है। हमरे कुछ समझ में ना आवता, हम का करी? रुका यार, चेक करके बताओ तो। हाँ, डॉक्टर साहब, जल्दी चेक करा भाई। हाँ। अरे यार, तोहरे बहुत बड़ी बीमारी हुई है। हाँ, कौन बीमारी है डॉक्टर साहब? जानता तोहरे कौन बीमारी है? नहीं डॉक्टर साहब, बताओ तो। ईम कुलुलिंग कुलुल कुलुलुल लिंग लिंगा लिंग। ई कौन बीमारी है डॉक्टर साहब? आते नहीं, नहीं निकलिया। कैसे हुई डॉक्टर साहब? ई जौन बीमारी है यार, ऐसे मनई बचत ना है। मगर चला देखिए अंदर आओ। चला। यार, एकर नसबंदी वाली ऑपरेशन करत रहे यार, नसिए कट गया यार, मर गया। जल्दी घर बता देबे यार। सॉरी।